देखा, देखा। या कटी, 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 कटी। का हो, तू दू जने खाली लुडुए खेलबे? देखा ता मौसम खराब है, आंधी पानी आवे वाला है, तुरंत बांस उठावा दोनों जने, उठावा, लेके आवा मेरे साथे। कहो काका। हाँ। का होय बल्लिया? जितने बताई उतने करा करा, ज्यादा कानून ना बतावा करा, तुरंत आओ बताई। आवा देखा, ये खंभा टेढ़ा है, एमा लगावा। अरे यस ना यार, यस लगाउबा त कितनी देर रुके, यस लगावा, एक टाइट कर दे। बस आ लगावा, आवा। अभी मजा आएगा ना। यह देखा झुका है ट्रांसफार्मर, देखा, ले आओ बांस यारी लाओ, यही लगा। यहरिया लगावा यार। अच्छा, अच्छा। हुरी। मारे गीता। लगा, लगा, लगा। का हो काका? हाँ। का भाई लगा डावता है माँ? अरे यार, तुहे देखात नाहीं ना कि खंभा टेढ़ है। अब भाई ट्रांसफार्मर गिर जाए और हम बिजली विभाग के लगे जाबे तो बिना पैसा के उन्हें खंभा न ट्रांसफार्मर न तार न दइहें। आ तोहे लगे चंदा मांगे अउबे ना तो चर्रा एसमो बउबा, कहबा हमरे पैसे नाहीं ना। बता, बता, एक तो खंभा ससुर का केला के पेड़ एक खंभा है, तुरंत आंधी आवत गिर जात है, और तारो सार वैसे आ जाना सुतरी के बाधे के आते। बता, बता, आवा एमे लगवावा, आवा। छछूंदर मुंह बनाए निकल जाता है कि नहीं हम आएगा बल्ली लगवा दिए। इनके का बा, इनके तो भाई इन्वर्टर है, जनरेटर है, परेशान हुए का हमका। चला, लग गब।